को मिस्त्री, यार धुआं काहे देता है? ऐ सलेंसर धुआं न देता, और का दे? दूध दे? यार, हमका लागत है जनरेटर लेके हम फंसिए सही सही। सुनती है? अरे जहाँ हवा चली आवा, नहीं भाई जनरेटर गुस्सा तोहरे ऊपर जाए। का बाटे? तोका इतना बतावत है कि जनरेटर लाई अगरबत्ती लेस दे, तो सुनत काहे ना तू? अरे लावत ही लेस देते, इतना चिल्लात काहे? क्या कुछ काम करत रहे घर में? कुछ काम करत रहे घर में कह के, ये जरूरी हमार का लगन है। हाँ तो लगन है तो लावत ही जलाई देई थे। तीन अंगुली है तो। अगवा खड़ा हुआ। अगरबत्ती एके ले सके, हमार नहीं। तोहार अगरबत्ती ले सक ना कहते, तनिक ढंग से खड़ा हुआ, हवा चलती है, नहीं जले नहीं। हाँ, ऐसा लागत है हम दीवाल होइ गया ही रेंच ले पाए। अरे दीवाल ना होइ गया, ये कहते कुछ होठ होए कि ना? चूंकि रहन है टंकी हम डाल देबू मचिसो उचिसो सब। तै बगल से करा। और होमुर से। होमुर से। तो पहले बीड़ी पियत रहे का? काहे? इतना हवा बहा तो हम माचिस बारी ना पाए, तो तू बताओ बार लूँ। ज्यादा अब ना बनाए। ना, हमका तो लागत लाग गया तोहार नजर बुत गया। तू बीड़ी पियत रहू तू पहले। फालतू बोला ना, बताए देत ही। अरे तो अहू के बिटिया, गंजेड़ी प्रसाद के। चला, बारा। होश हवास में नाम लेवा कर हमरे बाबू के, नहीं ठीक होए ना, बताए देत ही। तब यार गांजब गांजा पेड़ जी आए रहे, रतिया में चोर आवे काट लइ जात रहा। किधर में बमकत रहे हैं। बस, उतावा। रही जा, सोलगई दा तनी के। सोलगत तो है हम खुदे। सोलगबे करबे तू। चला, सात दाँ घुमावा पहले। कह दाई भाई। हम गिनती ना कर, अब मनाई लो बढ़िया से, ठीक है? कि मतलब उ डीजल कम खाए और धुआं कम दे, एवरेज ज्यादा दे। अरे अगरबत्ती हम जला देते ही, सब मनाए लहा तू ना। अच्छा, चला, ले सा। पकड़ेगा तो। और सुना, लाइट हाउस तो खोल ले है यहाँ। हाँ। और जहाँ ऑर्डर में जाया ना, अपे मनई अंदर भेजा लाइट लगावे बिना, तू जिन जाया। पागल ये का? मालिक हम है तो हम काहे ना जाब अंदर लगावे? तोहका ना जाए के बा अंदर, हमरो घरे लाइटे लगावे गा रहा हा। हमसे लव मैरिज बियाह कई जोन हियाँ लाई ले हा। हाँ, तोसे लव मैरिज बियाह करी, हम तीर के धराई दिन ना। अरे चाहे तीर के धरे हो, चाहे जिन धरे हो, का करबे? तीर ना तो दूसर कई लेबे का? जिंदगी सह नहीं किया, जैसे इनका जनरेटर के धुआं उड़िया, तो जान ला जिंदगी एकदम धुआं धुआं हो गया एकदम पूरा। तू ज्यादा ना बोलता है कुछ। ज्यादा ना बोलता है। हम जितना कहते उतना ध्यान दे, बस बताए देते ना। अगर कतो इधर उधर भाई तो नजर ना ठीक होए ना। जाब लगाऊ, हाइलोजन लगाऊ, झालर लगाऊ, सब लगाऊ, लगाऊ, गुसुर के लगाऊ, जा। अरे तो ई जनरेटर हम बेचवाऊ देब, चले से पहले नहीं हो जान ला, हमका कम जिन समझा। हाँ, तो ये जैसा एक जवन देखा दिया ये, इहे साइलेंसरा मुहना में लगाए देब, स्टार्ट कइ देब, होइ जाबू एकदम करिया कलूटी, हम बताए देत ही। पहले तो हई जनरेटरवा स्टार्ट हो, जौन लइके आए बाटे, साइलेंसर हमरे मुहना में बाद में डाले। अरे, ना होत है। मिस्त्री के फोन करी त बताई। बबली, हम कामे जात ही। का हो, तू तो कहत रहे आज कामे पे ना जाबे। हाँ, जवइये ना रहे, मन ना कहत रहे, लेकिन एक ही फोन आइ गई इमरजेंसी में, इंजन के इंजन खराब है, वो तो जाए के पड़ता है। जा, लेकिन इंजने बनाया हुआ, आपन काम ना बनावे लाग्या। कहा, काहे के मतलब? हमरे खिया गए रहे इंजने बनावे, तो इंजन बनावत बनावत हमका पटाए लिया, बियाह के लेके चला आया। अरे यार बबली, तो हमार शादी ना भरा, अब हम शादीशुदा ही, अब थोड़ी लाइन मारब के ऊपर। अच्छा, शादीशुदा मनई लाइन थोड़ो मारत हन। एक काम करा, खाना ले झोला, काम जा, तू हिनके चली आवा, समझू? ला लेके जा, अच्छा हमरे सहूर हो, हम खुदे चली जाई, तुका घरे में बैठा रहित, कहबे ना करित। अरे, तो हम कहते हमरे सथवा चली चला, सीख लिहू वैसे। नहीं, अच्छा जा, जल्दी आया लेकिन। मतलब कामो करी, ऊपर से केहू पटाया जी जाना, हम इहे करत रहब की? अरे कौन भरोसा, आजकल जानत हई हम, दुनिया में देखत हई। एक दाँ कह के हम खुदे फंस गए, समझू, दोबारा हम पागल ही करब। अच्छा जा, हमसे लड़ा जिन हिया। को बुच्चे, बुच्चे, क्यों देखाते नहीं ना? हमका लागत इहे खराब है का, तबे कामे रुका है। का भो, ई का करता है? हैं? ई का करता है? ई जनरेटरो खराब है ना? के कहे से? हैं? के कहे से खराब है? अरे यार, हमरे लगे फोन कहे रहे है। कब हम तोरे लगे फोन करे रहे हो? अरे यार, बुच्चे वर्मा से फोन कर रहा है। कौन बुच्चे कुच्चे? का नाम बुच्चे ना है का? हमारा नाम बुच्चे उच्चे नहीं है। बुच्चे आगे है, आगे है, मतलब उनके घर, समझे कि नहीं? ई सही है? और का यार, लाग खड़ी बाटे, यहाँ बोरिंग होए। अरे तो यार, हम कही कमवा ठप है, खराब है बरे। मनई नहीं है यहाँ पे बस। चला ठीक है, चलते भैया। ये आ मिस्त्री। का भा है हो? अरे यार, बेटवा भा है यार, कल निकासन है। यार, हम निकासन ना पूछत रही। हाँ। हेमा का भा है? अरे यार, स्टार्ट ना होत है यार। तेल ओल? तेल 3 अंगुल है। कहुआ अंगुरी पाँच ठी और कहे 3 अंगुर है? अरे टंकिया में यार अंगुरिया तीन ठी, तेलवा तीन ठी है यार। तेल तीन ठी है? गोली से नापा 3 अंगुरी है तेल ना? नहीं, हिलर है पूरा, डुबक्की लेके नापे। बड़ा गांडू मिस्त्री है यार तू एकदम यार। तो अब बनवावे का है कि ना है? बनवावे का है? ढक्कन खोले, एकर डाले, 3 अंगुरी नापे ऐसे, ठीक? ना, टेस्ट का है ना? कै हंडा होई? कै हंडा? हाँ। अरे, का कै हंडा हो? मतलब फर्स्ट हैंड कि सेकंड हैंड, ई चीज? एक, अरे यार, सेकंड हैंड आई। हाँ, वो जनरेटर पहुँचता है। परते मिल गया, खरीद लीन है। हमका लगा कुछ कमी रहा तबे बेचे से। ना ही वो बेच वच के परदेस जवैया है, परता ना खात रहा, सब उधार कर लेते ना। तू कमाई लेबे? तो का, तोका का लागत है, ना कमाए पाऊ का? अरे दूरबीन ना वहाँ देखत है यार उ। अरे यार, हम मिस्त्री हमका चेक करे देबे। पाइप वाइप तो ना जाम भा तेले वाला? तो यार अजीब मनई है सर, नहीं के जाना कौनो हुआँ ऊ आटा जाम होइ गए होमइ। ना है, ठंडा लागत है ना। के ठंडा लागत है? अरे यार, जनरेटरवा के हम बात करते हैं। तोका गरमावा फिर ठंडा नहीं है तो। ये पंप खोल के देखत है। हेमर सुना? पाइप खोला था तो का हेमा ऐंठा था यार तू? जब इतने जानकार रहले बनाए ले, हम चला जाई। हमसे ज्यादा जानत है का तू? अरे बनावा भैया मिस्त्री, बनावा यार तू। आप समझ के का स्टार्ट ना होता है? काहे भी ना हो? रुका रहा। अच्छा, जौन हैंडलिया हियाँ अटका रहा है भी ना का? अब भाई, ये हैंडल तोर पिछवा लगा के ना, ऐंठ देब सही होइ गया बे। पहले जहाँ ऐंठे का, ओमे ऐंठा, ठीक है? को जब एकदम फ्री है, तो कहाँ से स्टार्ट होई? हैं? फ्री है ये? हैं? तो का तो देखात है? तू मिस्त्री का भाई वो ना बन जाना भाई, सुनाओ तो का हम। ओ कदी से स्टार्ट होए यार? तो कौन कदी से होए? यह कदी से होए? इहू कदी फ्री है यार, तू आ यहाँ नहीं पूरा करे है। अरे यार, अबे तो हम यार चलावत रहे, चलत रहा। जब चलत रहा तो का करे हमका बोलाया फिर? अरे यार, जनरेटरवा ना चलत रहा है। तो? हाँ, हैंडलिया अबे चाल मतलब सही रहेगा यार। तू यार, हमका लागत है बड़ा बेकार मिस्त्री है, नहा धोए के ना आया का तू? फालतू ना बोले, समझे? अबे तक ये एकदम सही रहा यार। पहले एमो सुना। हाँ। हमका लागत है जगह ना सही है। जगह ना सही है? होमू का तो ले चला। मतलब जगहों में भेदभाव होत का? काहे ना होते यार? भैया, अब देखा, अगरबत्ती लेसवाए है। अरे यार, अगरबत्ती लेसवाए है तो का करी, हैं? होमू ले चला देखा। ले चला, चला। बस, बस। हैंडल मारा भी स्टार्ट होइ गई। उ जगह ना सही रही ना। पागल है का यार? तो इनका हैंडल मारा स्टार्ट होई अब? अरे यार, हुआँ हैंडल लगा के मारा, हमरे तू मारा था। दिमाग खराब होइ गया है। तोसे हैंडले ना आ जाता, हाथों से नचौबे का तू? अबे यार, हेमा जात ना ना सारे का, अबे देखा। अच्छा, घाट एक ऊपर है। चला। कहो। हाँ? पकड़ा तो है यार, तू कहत रहा पकड़ते ना इन्हें। जगह चेंज भे ना। हाँ, सही कहता है। ले। चेक करा ना। अरे तू ही चेक करा, तू आया है, तू चेक करा। तो हम आवत है तनी के। ए, ए, छोड़ा हमार जनरेटर, हटा हियाँ से। ए, मिस्त्री यही हम। कवन मिस्त्री? मिस्त्री बना है, फटीचर है। बतावा, हम देख गए, बतावा ता मिस्त्री है ना, अभी चोरा के लेके चला जाते है तू। ए, तो का हियाँ कोट पैंट के पहन के हम अब एक बनावे? तू पहले छोड़ हमार जनरेटर, बताई, हटा रहा, हटा रहा यहाँ से। अरे, खराब है, स्टार्ट ना होता है। खराब ऐसा ना है, हम तू एक छुई के और खराब कर दिया। चला, पता ना कहाँ चला आए बाटे न बन के। का भा? के है नहीं आए बाटे न, जनरेटर ये बनौता कहता हम मिस्त्री है, बतावे जैसे भिखारी लागत है। अरे पगलो, मिस्त्री नहीं, नहीं। ये कैसा मिस्त्री तू लिया आए बाटे, हाँ? के होई? This is my wife. कौन पाइप? मेहरारू है भाई। अच्छा, ई बतावा। हाँ। ऐसे तू डरात है का? कैसे तोका पता? अरे यार, तोरे इंजन से ज्यादा ते भकभकाती हैं आँखियाँ। अरे, त मिस्त्री होबे, अपने घरे होबे, ठीक है ना? तनिक ढंग से बोला ना, अभी ठीक होए ना, फिर हम फटफटात ही हैं। ते अपन मुँह तो बंद कइ रहा। अरे, का मुँह बंद करे? ऐसे साफ सब बताइ दे, हम मिस्त्री अही ना। अरे, हम तो भिखारी लागत है का, जौन तू कहत गया है? वैसे भेसे बनाए हा तू। हाँ, ये अरे, चुप रहा। ये हम शेरवानी पहन के अब नहीं का बनावे। नहीं ले, बनाइ ले। इनसे बने ओने ना, एकरे चक्कर में जे इनके सकलिए से लागत बा। सकलिए से ना, हथवा से बनावे के है। हेमू सुने, हाँ। यही डढ़िया में कांटा फंसा के उठाए के फेंक देब, जहाँ से वहीं जाए गिरबे, हम बता देते ही। बनाए ले आप। अरे तो यार, तू यार, मेहरारू से काहे लड़ता यार, एक देखा, एक देखा तू। हम लड़त ही, वो एक लड़त रही। अरे यार, तू भैया काम करा यार, मिस्त्री। ना यार, अरे बाबू साहेब यार, तू तो यार, मेहरारुअन खान कोहा जात है एकदम यार, ले। ओहो। का भा? अब समझ में आया, काहे स्टार्ट ना होत है। तार तो एक जमीन में छुअत है यार, तू पावत है, कहाँ से स्टार्ट होए? भले बात ध्यान कैला ना, अगर स्टार्टो होइ गया तो पूरा जमीनिया में करंट उतर जाते यार। अरे यार, करंट ना उतरत। हैंडल मारा देखा। बॉडी अर्थ पावत रहा का? लेकिन जमीन छुअत रहा, जमीन अर्थ पावत रहा, है ना? हाँ यार। यार, एका हिंगे जी करना, छू जे तो। अब हैंडल मारा, स्टार्ट होइ गई। होमा लगाए के मारे। एक काम करा। देख ली, ज्यादा देर स्टार्ट नहीं हो तो तेलो ना खत्म हो गयो होवे। तेल ओल है यार, एक काम करा। हाँ। बेना चढ़ावत के ना स्टार्ट होइ जाए। कहाँ बाटे रे टरंकी से बेना निकाल ला एक तो। अरे यार, बेना हम ना कहत ही। तब? देना चढ़ावा यार। जौन हो चढ़ावा, 1000 रुपये, 500। अब हेमा डाल दे। हेमा डाल दी? और का? अरे तो एपे चढ़ो तो हेमा काहे डाली? अच्छा, ई बतावा। हाँ। ई जनरेटर चलत केथा से? तेले से। तेल डालत है कहाँ? या हियाँ। हाँ, वैसे पैसे हेमा डलबे ना, हाँ। तो हम काम हेमा करब। एक काम करे ना हो। का करी अब? एक दुकान पर लेके आओ, ओइठा बढ़िया बनाए दी। मिस्त्री भाई, ये मारा गिराए तो का, समझा कि ना? अब मूड ना खराब किया है। वह निहा दिया अपने पिछवाड़ा के दोष है ना, गढ़ई के पानी खराब है। ई कहावत ऐसे ना, ना उल्टा गाता, हम सुनाओ। ना, ना, तू रहा दे, कहावत सुनावे क्या? एक सही कराई। अरे, वो बताइस है, सब सही है, चलत रहा है, बस 6 महीने तक खड़ा रहा है एकदम, बस। 6 महीने खड़ा रहा? हाँ। तो हमको लगा तो हम ठंडा ही नहीं गया फिर। कहो, 6 महीना खड़ा हो, मतलब ठंडा ही है। अरे यार, हियाँ देखता आदमी ठंडा ही जाते हैं। ओहो, दुनिया भरे कार्बन हेमा भरे है यार तू। कहो। हाँ। अरे स्टार्ट है, ई पार्टवा ना होता, ई तो सर बिजली पैदा करत है। ई सब का बा देखत है? ई जाला या। हटा यार, मैं तारे या कि कटा है। तो जोड़ा ओका। का बा मिस्त्री? कस देने हैंडल मारा। अरे तो भाई मारब। कस दे तो मुँह से ना बोल सकता, ये तरह काहे भागत है? कहो, तू का लाइट के काम करबे फिर, हैं? अरे तो भागत तो ऐसे ना, हमको सोचे यार कि कोनो आसमानी करंट उतर गए। हैंडल मारा, स्टार्ट हो गई अब। हाँ तो मारा हैंडल, तो चेक कर तू दिखाओगे कि? ए, जमीनिया में छुआ दिया है। ऊपर आ रहा है, देखो दिक्कत नहीं है। हो गया हो। ओ मिस्त्री, यार धुआं काहे देता है? ऐ सलेंसर धुआं न देता, और का दे? दूध दे? अरे यार, ओका हमहू जानत है, सलेंसर है, धुआं दे, दूध ना दे। हमारे का मतलब धुआं ना भाई, एक बैग फेंकी, ओका कहत है धुआं देती है। हाँ, अब ठंडी है, जाम भरा है। ला, 500 दे, चली हम। अरे यार, कितना ले, अब दीन तो यार तोका। यार भाई, ये तो देना चढ़ाए रहे, जौन स्टार्ट भा है। अच्छा। बनवाई अब हमारे दे। बे यार, तू तोका यार बोला ले तो सर, जैसे भैंस दुहा तो वैसे तू दुहे लगा था, पैसा, पैसा। हाँ, ले। चलते भैया, फिर कभू मौका दे है। भैया ना भाई, मूड जिन खराब किया, मौका दे है, पगलवाई दे है पूरा, मौका दे है। अरे यार, काम तो भता है। काम भगाई के। चलते, जय राम। जय राम।